फोन नाई आई था। अगर जो फोन आइ गयो उनसे ना, तो एक ठे चीज उनसे मंगाइब। गाना गाए के ना इशारा देत हई हम, बताइब नाई, सरप्राइज है ना। कहा तानी देखा ना भुलइहा राजा जी, बतिया हमार हवा में ना उड़इहा राजा जी। एक ठे सुगा कलर, हाँ, एक ठे सुगा कलर लुगा ले ले हइया राजा जी, एक ठे सुगा कलर लुगा ले ले हइया राजा जी। भैया लोग, आप लोग समझे गए बाबा, हम कौन चीज मंगावे चाहत है। राम जाने भगवान जाने, कहत हई ना, हमरे ऊपर सुग्गा कलर साड़ी बहुते नीक लागत है, बहुते नीक लागत है, राम जाने कहत हई। ई नाते सुग्गा कलर सड़िया नाई रहा हमरे पास, तबे हाँ, झिनकू के पापा से सुग्गा कलर साड़ी मंगवाइब अबकी, हाँ। मम्मी जी, ओ मम्मी जी। का है पतोहिया, तोहार का घट गया बाटे, जौन मम्मी जी, मम्मी जी कहत है? हमें सुनाई दियत बाटे भाई, नाई होई गया है। अरे मम्मी जी, तो सुनाई दे रहा है, तो बोल क्यों नहीं रही हो? वैसे नहीं बोलत रहे ना, वैसे नहीं बोलत रहे ना। अरे यार, ये मम्मी जी से बहस करूंगी तो मम्मी जी से जो कहने आई हूँ वहाँ पर मम्मी क्या पता जाए भी ना। मेरा काम है, मेरा बहुत मन कर रहा था, ये मेरा काम है, इसीलिए मैं चुप हूँ ना, प्यार से बात कर रही हूँ, नहीं तो इनको तो मैं इनके बात पे दो चार गाली देते रहती। हाँ, अब का बे पतोहिया, तू काहे नहीं बोलत हो? सास सुन के का? अरे नहीं मम्मी जी, बस मैं यही सोच रही थी कि बहुत दिन हो गया हम लोग बाजार नहीं गए घूमने के लिए। चलो बाजार घूम लेते हैं, और बहुत दिन हो गया गोलगप्पे भी नहीं खाए मम्मी जी साथ में। हाँ, हाँ, पतोहिया, राम जाने, बतिया तो सही कहत है, एक नंबर बात कहत है रे पतोहिया। राम जाने भगवान जाने कहत है, गोलगप्पा हमें इतना पसंद बाटे, इतना पसंद बाटे कि का बताई हम। हाँ, अभी तो मम्मी जी कह रहे हैं, चलिए मम्मी जी बाजार हम लोग थोड़ा टहर वहर लेंगे और राशन पानी भी खत्म हो गया है, वो भी ले लेंगे, वैसे गोलगप्पे खा आएंगे मम्मी जी। और मम्मी जी, ललका दखिनहा काकी को भी बुला लेना। हाँ, हाँ, पतोहिया, जरूर, जरूर, उन्हन दुनो मिला के बुला ले, बाकी उन्हन दुनो मिला सथवा चलिहैं तो हमार बोलावा रहिहैं, और तोहरे दुनो पतोहवा आगे आगे चली, हमरा दुनो जने, तीनों जने पीछे पीछे चलब, ठीक बाटे पतोहिया? आज अपने अकबिदनी जेठनिया से कह दे, वो तैयार हो जाए, हाँ? हाँ? ओके मम्मी जी, मैं जा रही हूँ, अपने जेठानी को भी जगा देती हूँ, क्योंकि हम दोनों लोग प्लान बनाए थे, लेकिन मैं तैयार पहले हो गई, वो अभी सो रही थी, क्योंकि उनके सिर में दर्द हो रहा था ना मम्मी जी, इसीलिए। और मम्मी जी, मैं जाऊँ उन्हें जगा दूँ और वो भी तैयार हो जाए। और मम्मी जी, आप ललका दखिनहा काकी को फोन में बता देना, नहीं तो उसके घर पे चली जाओ तो और देर हो जाएगा, है ना मम्मी जी? फोन में ही बता देना। मैं जाऊँ उन्हें जगा दूँ। हाँ, हाँ, पतोहिया, राम जाने सही में तो दिमगवा एकदम ना बहुत तेज चलत है। हाँ, फोन में कह के बताए ललका दखिनहा के, हाँ। ओके मम्मी जी, तो आप बुला लीजिए उन दोनों को। राम जाने कहत है, जब फोनवा मिला था तब हमें सब बस बस दिखाई दिया तो सिर्फ घंटिया बाजा था और को उठावत नहीं। हाँ, हेलो, हाँ, दखिनहा, तैयार उयार होई के ना हमरे घरे आ जाऊ, आ चले के बाटे ना बजारे, हाँ, बजारे चले के बाटे सामान लेवे, चलू, हाँ, ललका भी बुलाई लिहू, ठीक है, बताई दू जाए के ललका के तैयार उयार होई के झोरा हंडा लेके आए के हमरे घरे मिलू, ठीक है? ठीक बाटे, हाँ, हाँ, ठीक बाटे, जा, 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 बुलाए ला उन्हों का, हाँ। हाँ, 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 दुनो पतोहिया जात है हमरे, हाँ, वो आइडिया दी से हमारे छोटकी पतोहिया, हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ, ठीक बाटे, जा तैयार हो जा और हमहू जाए तैयार हो जाए थोड़ा बहुत। राम जाने जे इन्हन के लगे फोन करो ना, तो इन्हन तो एकदम इन्हन का बतिया नहीं खत्म होता है, हाँ, यहाँ से वहाँ खोदिम खोद लगाए रहा दे रहे हैं बात, हाँ, हमार टाइम बर्बाद होत बाटे, जाए ज्यादा जल्दी तैयार हो जाए हम ना, हमहू। आ जात हई भैया बाबू बहिनी लोग, हाँ, जात हई गोलगप्पा खाए, हाँ, बजार, हाँ। हमें राम जाने गोलगप्पा इतना नीक लागत, इतना नीक लागत कि का बताई। पाए जाम ना ढेर कुल, राम जाने यस खाब, यस खाब, यस खाब के पेट फाटे नहीं रहा भा। हाँ? अब भैया बाबू बहिनी लोग, आप लोग का बहुत गोलगप्पा पसंद बाटे, तो पसंद हो ना, तो चला हमरे साथ खाए आ भैया बाबू बहिनी लोग। हम तो जात हई बाजार गोलगप्पा खाए। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। या पतोहिया, पतोहिया कहाँ रह गया हमें बुलाए बुलाए? आ गई ललका दखिनहा काकी। हाँ, हाँ, पतोह रानी आ गई ना, बाहर में निकलबू? बस, बस आ रही हूँ दखिनहा काकी। नमस्ते ललका काकी, दखिनहा काकी। नमस्ते। नमस्ते ललका काकी, दखिनहा काकी। नमस्ते। खुश रहा, हमेशा सदा सुहागिन रहा, हाँ, दुनो पतोहिया हो। हमेशा तोहरे लोग के खुशी बरकरार रहे, हाँ, कौनो दुख तकलीफ ना होए तारे सबके। दखिनहा काकी, मम्मी जी कहाँ रह गई? अरे दुलहिन, तो तू बताइबू, तू ही तो घर में से आवत हो, बड़की दीदी बन घर ही नहीं ना। क्या? अभी घर में है मम्मी जी। ओ यार, मम्मी जी कितना तैयार हो रही हैं। मम्मी जी, ए मम्मी जी, आ भी जाओ, कितना तैयार हो रही हो। अरे दुल्हनिया आवत है, बस रुक जाओ, आ गई ना। ओ यार, हद कर दी मम्मी जी भी। अब इस उम्र में मम्मी जी क्यों तैयार हो रही हैं? बार ओर तो पहले से बान्ही थी मैं, और बस सेनुर वेनुर लगाई थी, पहले से मैं तैयार करी थी। अब कौन सा क्रीम लगाने गई हैं कि हम लोगों से खूबसूरत दिखना चाहती हैं मम्मी जी इस उम्र में? दो दो पतोह आ गई है मम्मी जी को, तब भी इनका शौक नहीं पूरा हो जा रहा है। बड़की जीजी, कितना तैयार है तो दादा? ए बड़की जीजी, बाहरवा निकलबू? हाँ, हमार बड़की जीजी, राम जाने कहा थे, तारे दो दो पतोह हैं जीजी, तब तू इतना मेकअप सेकअप करत हो जीजी। अरे बुढ़ाई गयो जीजी, अब रहे जा करे मेकअप सेकअप, हाँ। अरे भक, अबे हम बुढ़ान उढ़ान नाई है, भले हमरे दो दो पतोह आई गए हैं ना। अबहिन हम, हाँ, अबहिन हम 21 साल के लड़की लागत ही ना, हाँ। अरे जा जीजी, लठिया जर गया, लेकिन बला नाई गया जीजी हो। अरे ललका काकी, इसका क्या मतलब होता है? बक पतोहिया, रहे दे, तोने नहीं समझ पाइबा। अरे मम्मी जी, निकल भी जाइए, कितना देर करवा रही है, अभी मार्केट वार्केट बंद हो जाएगा मम्मी जी। अरे बड़के जीजी, राम जाने कहा थे, तार दुनो पतोहिया वतरा नाई सजा हैं, जे तू सजत हो जीजी अंदरवा। जीजी, कितना देर निकल लगइबू जीजी हो? ए जीजी, निकल नाई जाती हू? हाँ, हमार जीजी, निकल नाई जाती हू, कितना देर लगइबू जीजी? कहत रहो कि ललका देखना, फोन करे रहो कि देर ना करो, देर ना करो, उही नाते देखना हमरे घर आई हड़बड़ हड़बड़, बताए तुरंत गई अपने सपरा लागे जीजी हो। ए जीजी, निकलबू कि कितना सजत संवरत हो जीजी हो कि अपने पतोहियन के फेल करबे हो का जीजी? आ गइन, आ गइन, भतरा काटा लोग, तहार लोग बहुत बहुत बोले लाग हो, हाँ, आ गए, रुक जा, माई नाई का। चाहे हम 1 घंटा सपरी, चाहे 2 घंटा सपरी, हाँ, चाहे पूरा दिन सपरी, तोहरे लोग से तुम का, हाँ, तुम का तोहरे लोग का? अरे हमार जीजी, हमार कहे मतलब वो नाई है जीजी। राम रे जीजी, चलो मार्केटिंगिया खाई आई जीजी, और फिर जतना सपरे को तुम्हें सपरू, हाँ, कोई नाई मना करे जीजी हो। लेकिन जीजी चला पहले बजरिया आओ, घूम आओ जीजी हो ना। सच में मम्मी जी का तो बात ही अलग है, हाँ? Thank God mummy जी आप आ गई, नहीं तो हम ही लोग को अंदर जाना पड़ता। चलो ललका दखना काकी, अब चलिए, हाँ, ज्यादा देर मत कर दिए। वैसे जी मम्मी जी के वजह से बहुत ज्यादा देर हो गई यहाँ पर, हाँ। अब ले तो हम लोग को बाजार में होते हैं, गोलगप्पे खा रहे होते हैं। हाँ, हाँ, सही पतोहिया, सही कहा था। चलो जीजी जल्दी चलो, नहीं तो दादा बहुत देर हो गया बाटे तारे वजह से। हाँ, हाँ, चलते हैं तो हई, मशीन नाई भे यहाँ, तुम्हें जल्दी चले के शौक बाटे, आवा गवा तुम्हें आओ, ठीक बाटे? अरे नहीं, नहीं जीजी, चला, तू ही चला, अगवा दादा, तू ही चला। ओ काका, सभी को गोलगप्पे खिलाओ तो, प्लेट दो। हाँ, हाँ बच्ची, देत हई, देत हई। ए दुल्हनिया, वहीं पिछवा तो रहा एक ठो गोलगप्पा वाला, काहे यहाँ एक खिलावत हो गोलगप्पा? अरे ललका काकी, आप नहीं जानती, यहाँ का गोलगप्पा बेस्ट गोलगप्पा होता है। हाँ, एक बार खा के देखिए, एक बार खाओगी तो बार बार आओगी इनके दुकान पे। हाँ, हाँ, हम लोग तो जब भी आते हैं तो इन्हीं के दुकान पे खाते हैं गोलगप्पा। हाँ, जो खाता है वो भी पछताता है, जो नहीं खाता वो भी पछताता है, है ना देवरानी जी? हाँ, हाँ, जेठानी जी। चला ठीक बा पतोहिया, एतना नीक बाटे गोलगप्पा तो एक बार तो टेस्ट करे के बनत है। अरे काका जी, जल्दी लगाइए। हाँ, हाँ बच्ची, बस, बस निकालत हई। सच में बहुत मस्त बाटे। सच में पतोहिया, राम जाने बहुत नीक गोलगप्पा बनावत है। राम जाने मैं ऐसन गोलगप्पा तो अपने जिंदगानी में नहीं खाइन दादा। इतना टेस्टी, इतना कुरकुरेदार और एकर पनिया तो एकदम मजा आई, खट्टा मीठा। और स्पाइसी भी बाटा बहुत। और जस गोलगप्पा चाहत है वैसे में एक नंबर गोलगप्पा वैसा बाटा। हाँ, अरे, बहुत मस्त बाटे सच में। सही ललका जीजी एकदम कहत है, बहुत नीक गोलगप्पा बाटे, राम जाने कहत है। आ काका, और थोड़ा तीखा करा। और तीखा करी? हाँ, हाँ, और तीखा करा थोड़ा सा। ठीक बाटे, करी था। अरे दखनैया, इतना तीखो ना खाए ले, नहीं तो बदिया में पता चली बहिनी। अरे जीजी, तू चुप रहती हो, जब पता चली तब पता चली। हाँ, खाई देबू? हाँ, हाँ, तो भैया करो, तीत और करो। हाँ, राम जाने कहत है, ऐसन गोलगप्पा हम कहियो अपने जिंदगानी में नहीं खाए दादा, इतना टेस्टी, इतना कुरकुरेदार। हाँ, और ये तो आटा के बना बाटे घर ही, रेडीमेडा वाला नाई हुआ। रेडीमेडा वाला में कबू नाई नीक लागत है, ये वाला में नीक लागत है, बहुते ज्यादा पसंद बाटे। आ कलुआ के पापा सता गए रहे ना दिल्ली जावे, आ दिल्ली वाला गोलगप्पा एकदम, हाँ, एकदम इहे लागत है। अरे दिल्ली वाला फेल बाटे गोलगप्पा एकरे आगे, हाँ, एकदम। कितने कितने खिलाना है सबको? 10-10 पूर हो गया सबको। अरे काका जी, खिलाइए, खिलाइए जितना ये सब खाना चाहते हैं। हाँ, पैसे की चिंता मत करिए।